ओहो बाबू, इतना घमवा में पैदले कब तक चलबे मर्दवा, तमरिया गिर जा, कौनो गाड़ी मांग लेते हैं ने। के सरऊ गाड़ी देई, केकर गाड़ी मांगी? जुगनुआ नइये खरीदे बा, ओसी मंगता के साइत दे दे। चला, नई गाड़ी हो, देखा देला, मांगत है, चला। जुगनू, ए जुगनू, जुगनू। का चाचा? ए भैया, तनी आपन गड़िया दे देता, जाए को एक ठे रिश्तेदारी ही, झिंगना के लिया के जाब। चाचा, अबहिन हमार नइये गाड़ी बाटे, हम तोहे गाड़ी आपन मंगनी ना दे पाइब। तू गांव भर में सरनाम बाटा, जेकर गाड़ी मंगनी मांग के लई आएला, ओकरे गाड़ी में तेल ना भरावेला, पंचर कइ के लाए खड़ी कर देला, चालान कट जाला, चालानियो ना भरेला। अरे भैया, गउँवा वाले हमें झूठे बदनाम करे हैं, तू आपन गाड़ी दे, अगर पंचर कइ के लाए खड़ी करब तो बताया, तेल न भराई बताया, चालान कटाए के लाए खड़ी करी तब बताया हमें। चाचा, ऐसा नौबत हम अबही ना देब, हम तोहे आपन गाड़ी देबे ना करब। गाड़ी ना देबे? नहीं। एक ठे गाड़ी धइले तोहरे कुछ ना घटी? जब घटी तब देखल जाई। अगर आई हमरे दुआरे कुछ मांगे तो बताइब तोहे। चला ठीक बाटे। तौने सरऊ कहत रहा, चला जुगनू अखियाँ बाऊ गाड़ी मांग ले, दे दे सार। ए बाबू, सोनुआ बियाहे में नइये बुलेट पाए बा, चलता ओकर मांग लेते हैं। हम केहू सारे गाड़ी अपने मांगब झिंगना, चल। एक बार बाबू चल, चला बस। चल सारे, अच्छा। करे भैया, खरीद बा एकर गड़िया? खड़ी थो, पहिले मांगा, देखा देला। ए सोनू, सोनू, ए सोनू। का हो चाचा? हे भैया, तनी आपन इहे गड़िया दे दे, एक ठे रिश्तेदारी जाते है, अब 1 घंटा में आई। गड़िया दे दे? हाँ, दे दे रे भैया। अरे चाचा, हम बियाहे में गाड़ी पाए ही, मेहरारू के हमरे नाव हौ, दे पता ना दे, हम कैसे दे दी? अरे सारे, तै के चलावत है, तोर मेहरारुआ चलावत हो, मेहरारू के नाव लेत है। अरे चाचा, तू एकर मतलब तेलवा ना भराए पइबे, बुलेट हई। तू तेल भरा लेते, हम तेल ना भरा पाइब? हम तेल भरा देब, 1 लीटर ज्यादा भराइब, तू दे हमें। दे? हाँ। रुका चाचा, अभी लेके आवत है। लाओ भैया तो। चला, अब चाबी लेके आओ, तो हाली से निकल चली। ठीक हो। ले। लाओ भैया, ले भैया, स्टार्ट कर। बचाए चलाया चाचा। अरे घबरा जिन तू, आपन गाड़ी समझ के चलाइब हम। ठीक हो। कहीं स्टार्ट ना होत हो। अरे सारे, चबिया काट। कहाँ स्टार्ट होत हो मर्दवा? अरे भैया, कहाँ स्टार्ट ना होत हो? तेल कहाँ हो गड़िया मर्दवा, स्टार्ट हो, तेल लेके आओ पहले। तेल ना है। तब का? ए भैया, खड़ी कर दे कर गाड़ी। सारा ये इतनी बड़ी बुलेट लै ले हैं ना, तेल है ये ना। हम खरीदे थोड़ा ही मर्दवा, दहेज में पाए है ना। दहेज में सारा सड़ जाई, चलाए ना पइबा तू एके, चले। अगर अपन तार बचावे क हो त 50,000 रुपया हमें दे दे। चला जई साहब, तार काट दे। चला। का चाचा, अब संतोष होइए, हमार तार काट ले, हाँ? संतोष ना होइए, तोहरे गाँव केहू कनेक्शन ना कराए हो। अब केहू सारे के तार ना काटब, सीधा जात है ट्रांसफार्मर उतार के लेके चला जाब। ओ चाचा, ऐसन काहे कह दिया? गउँवा वाले पगला गई हैं। जई साहब, तू घबरा मत, अब देखा गउँवा में हड़कंप मच जाई। प्रधान सरऊ प्रधानी लड़त हन, खुदे लाइ देइहैं 10-20 लाख रुपया, घबरा जिन। सही कहा चाचा। देख ले शमसू चाचा, हमरे घरे के तार काट ले, हम कुछ ना बोले, लेकिन तोहरे घरे के तार काटे ना दे हम। हमरे तरवा बचाए कवन तू जग जीत लिहा? अब तो पूरा गउँवा हमार अनियारे में रही, जब जेई साहब अपन ट्रांसफार्मर लेके चली अइहैं। जेई साहब के हम गोड़वा काट लेब अगर ट्रांसफार्मर पे चढ़िहैं तो। देखे है अबहिन कि कितना गोड़वा तू काटे है। अरे चाचा, ई हमार घर आई, हमारे हम ना बोले है। अगर जहिया हमरे गाँव लाइन ना आई, हम पावर हाउस फूक देब। अगर गाँव के लाइन खराब है प्रधान, पूरा गाँव घूम घूम तोहार हम उल्टा प्रचार करब। तू टेंशन मत ला चाचा, हम पावर हाउस फूक देब अगर हमरे गाँव के लाइन कटल तो। ठीक बाटे। का हो प्रधान? का चाचा? सुनत है आज अपने गाँव जेई आए रहेन। हाँ, आए रहन, कहत रहन तोहरे गाँव केहू कनेक्शन ना करवाए हो, सबकर तार काट के ले जाब। तार काटे कहत रहन, कहत रहन ट्रांसफार्मर उतरवा ले जाब। हाँ, गुस्सा में रहन, कहत रहन, ओ ना कहत रहन, उनके संग एक बुढ़ऊ लाइनमैन रहन, ओ ढेर कूदत रहन। कवन रहा बुढ़वा सारा लाइनमैन? चला हमें कुछ मिलावा। अरे जेई साहब तो हरदम ट्रांसफर हो जाला, चला जालन, उहे बुढ़ऊ हरदम रहन, हमेशा नौटंकी करे लेन। तोसे हमें मिलावा, उनकर नौटंकी उनकी हम गांड में ना दे बाबा 2 मिनट में। जाए तो समझौता होइए। नहीं, हम समझौता ना होइए, ओसे मिलावा सारे समय। कैसे कहा तो तार काट के लेके चला जाब, ट्रांसफार्मर लेके चला जाब। चला सारे तब। चला। चाचा, ये बैठा बाटन जेई। का हो जेई? का चाचा? बड़का जेई पहुंच भए है, गया हमरे गांव के तार कुल काट के उठाए लाया और कहता है ट्रांसफार्मर उठवा लाई। चाचा, एमे हमार कौनो गलती ना, हम तोरे गांव जात ना रहे हैं, गउँवे के एक ठे लाइनमैन रहा, उहे लिया गिरा तोरे गउँवा में। बोला कौन लाइनमैन है सारा? बोला भाई हिला के। चाचा, हमसे गलती होई है, दोबारा तोरे गांव कबो ना आई। आज बाद अगर हमरे गांव दिखाई है, मार पेड़े में लटका देब। का भल चाचा? कौनो बात ना हो, ये समझौता। अरे चाचा, ई जेई बहुत ज्यादा बोलत रहेन। ई प्रधान साला चूतिया हो ने, साला एक ठेन से जेई हो, लाइनमैन ना समरत हैं, पता न कैसे साला गांव से हमारी साला प्रधानी चला है लड़ाई। चाचा कहा के मार दे, इनकर कपार फाट जाए। जा सारे के नौकरी करे दे, चल घरे। मेलू चाचा। जिंदाबाद, जिंदाबाद। मेलू चाचा। जिंदाबाद, जिंदाबाद। अब ये का खड़ा भैया, चलता कहाँ है? तो लोग चाचा चला, हम आवत है। चल ठीक हो। जेई साहब, बुढ़ऊ तोहे गरिया गए ने, यही 50,000 रुपया पकड़ा, तुरंत पुलिस बुलवाए के उन्हें जेल भेजवावा। बहुत सही बुढ़ऊ, ढेर चर्बी करिए, अब उनका चर्बी उनके गांड में ना आए देब हम। जेई साहब, ये बैठा बाटन। दरोगा साहब, तुरंत ने जेल लेके चला। हमें काहे तुरंत जेल लेके जाइए? हमरे खिलाफ तू ढेर कूदत रहे, प्रधान तोहे जेल भेजे, अभी तो हमें 50,000 रुपया दे हैं। का रे साले प्रधानवा, ई का करे है? नाहीं, हमरे खिलाफ तो नारा लगवावत रहे ना, चुनाव लड़बा प्रधानी के, लड़ा। सरऊ, चार दिन में हम छुटकाई, अब चुनाव लड़ब तोहरे खिलाफ हम। तोहे हम सड़ाए देब, छूटे ना देब। साले हम तुरंत छूट के आई। बतावा, इतना मेहनत से हम जोते बोए, खाद माटी दई, जोन्हरी तैयार करे, अब सरवा सुग्गा चिरई हमार जोन्हरी खाई जइहैं। ए झिंगना, झिंगना रे, झिंगना, इहो सार पता न कहाँ गायब होइ बा। सुग्गा चिरई खाते हैं, बनसुगरा साँड़ जोन्हरी तोड़ के धइ देत हैं। झिंगना, ई लतखोरवा सार पता नहीं कहाँ गायब होइए, देखाता ही ना हो। झिंगना रे, ए झिंगना, पता न कहाँ सरवा अछन्न होइए। का चिल्लात है? का रे साले, अमरुदवा बैठ का करत है? हम चिल्लात है, जोन्हरी सरऊ कुल सुग्गा चिरई खाइ जात हैं, काव लिलबे? अब चली हम सुग्गा चिरई हड़ाई। ए सारे, सुग्गा चिरई खाते हैं, बनसुगरा साँड़ मारत हैं, तोड़ी नावत हैं, वहाँ तू रहता सरऊ डर के मारे ओने जोन्हरिया में हलते। देखा बाबू, रखाइब एक शर्त पे, जब चलबे तू उहें लेके माचा डलबे तब। चल सारे, हम बाँस ओस लेके चलत है, माचा बनाई देब। यहाँ अमरुदे बैठा है, वहाँ माचा बैठ के जोन्हरी रखाया तू। हाँ, चला। उतर सारे जल्दी से। का मेलू भैया, ई बाँस बल्ली लइके कहाँ जात है? अरे मर्दवा, देखत है भैया, इतनी बढ़िया हमार जोन्हरी रहा है, कुल सुग्गा चिरई खाई जात हैं, बनसुगरा साँड़ तोड़ी नावत हैं। चलत है वही माचा डालब, बापो पूत दिन रात रखाइब, नाहीं तो को छटाक दाना मिली हम्मे। चला, एनहू मर्दवा हमरे खेतवा बगलिए जोन्हरिया बोए बाटेन, अपने खेतवा में मचवा डाल के चिरैया हड़ैया, कुल चिरैया एक हमार जोन्हरिया खाइए। रुका, हमहू सोनुआ के लिया के माचा डलवावत है। सोनुआ, ए सोनुआ, सोनुआ! का मर्दवा? तू सरऊ घरे में सुतल है, मेलू अपने लड़का के साथे गए ने खेते में बाँस बल्ली लइके माचा डाले, अपने माचा चढ़ के चिरई हड़ई है, कुल चिरैया के अपन जोन्हरी खाई गई है। तब हम का करी? तू सारे बाँस बल्ली लइके चल माचा डलवाओ। माचा डलवाई? तब का, चल जल्दी से। चला। चल सारे सोनुआ लपक के चल, मेलू भैया माचा डाल के चिरई हड़ावे लगी है, चिरई कुल अपन जोन्हरी खाई गई है। चलत है मर्दवा। खन भैया खन, हाली हाली। देखत है सुग्गा चिरई कुल मारेन एकदम से जोन्हरी खाइ के धाई देहें ससुर। चार दिन पहिले गाड़ देइ तबो। का मेलू भैया, माचा गाड़ा स्टार्ट कर दे बाटे? अरे भैया, माचा न गाड़ब त एको जोन्हरी ना बची। ठीक बाटे, गाड़ा, हमने चलत है घरे। अरे भैया, तू जा अपने में गाड़ा, हम तोहरे में थोड़ो गाड़त है, अपने में गाड़त है, तोहरे में हड़ावे जाब। अरे भैया, ये हमरे में गाड़त है। तोहरे में गाड़त है? अरे झिंगना सारे, बड़ी बड़ी जोन्हरिया रहा, समझ ना पाए, खेतवा एकर हो, जल्दी उठा भैया, ले चल अपने में। हे चाचा। का है? तनकी आपन गड़िया देता, मोरे नाना के तबीयत बहुत ज्यादा खराब रहे, माई के लिया गवैया रहे। गड़िया हम आपन धोए पोछ के घरे में खड़ी कइ दे है, अपना साइकिल से चलत है, तोहे मंगनी दे दे आपन गड़िया। अरे चाचा, दे दा, माई के लिया के आई, फिर तोहार गड़िया धोए के देब हम। नहीं, हम गाड़ी ना दे पाई। दे चाचा, हाथ जोड़त है। जाके खरीद ले, बड़ी शौक हो चलावे के तो। अरे चाचा, पैसा हो जाए खरीद लेब, ताना मत मारा, हमार नाना मर गए, हमार माई भेटियो ना कर पाई। खरीदा चाहे जिन, हम गाड़ी देब ना। ना देबे ना? नहीं। चला जिन द्या। जा। का हो मेलू चाचा? का रे सोनुआ? तोहार ताना हम बर्दाश्त ना करे, तुरंत गए एजेंसी पर से नई गाड़ी लेके आवत है। नई गाड़ी लेके आवत है? और का, हम कहे नाना मर गई है चली, लेकिन हम गाड़ी खरीद के तबे मानब अब। ये अपने मौसा के देखावे आया है गड़िया, ले जाता कान चलावा। तू मर्दवा नई गाड़ी खरीदे का भाई? नहीं, तोहरे बाप की ना कबाड़ गाड़ी खड़ी करे घर में हम। वो पल्सर खरीदे है यार। और का सरऊ, अपना खरीद ले, जुगनुआ से अपने भारी गाड़ी खरीदवा दे। ये बात हम चबिया देते चला ले। साले तहूँ चूतिया है, इन्हने चाबी मांगत है, जो एजेंसी पर से नहीं निकलो अगला। बतावा तू एजेंसी कहाँ बाय? चाचा, बजाज दया ऑटो सेल्स, अंबारी रोड, दीदारगंज चौराहा, जिला आजमगढ़ में हो। अच्छा, सही सही बताओ भैया, दोनों मिला गड़िया फ्रीये मिलिन है? चाचा, गड़िया फ्रीये बराबर हो, खाली 4999 रुपया डाउन पेमेंट दे, गाड़ी उठाए लावा। का रे, बिहाना नवरातम लग जाई, एकरे बाद दशहरा आइए, दीपावली आइए, ओकरे ऊपर कौनो ऑफर ना मिलत बा? अरे चाचा, दुनिया भरे का ऑफर इतनी बेर आए बा बजाज दया ऑटो सेल्स पे। तो बताओ ऑफरवा। चाचा, 501 रुपया दे गाड़ी अगर तू बुक करते है, तो एक ठे चांदी के सिक्का हर गाड़ी पे मिली। अच्छा। और लकी ड्रा चलत हो, अगर तोहार लकी ड्रा में नाम आई है, तो कौनो बढ़िया तो इनाम मिली। और? और सबसे अच्छी बात हो, कुल गाड़ी पे 15,000 के छूट है तनी बेर। 15,000 के छूट हो? 15,000 के छूट हो चाचा। ए झिंगना। का बाऊ? जो घरे में से 4999 रुपया लेके आओ, चलिए एजेंसी में नई गाड़ी लेके आई, इन सरऊ बड़का गाड़ी वाला भैन। को चाचा, तू तो चाहबा तोहे मर्दा दुई गाड़ी मिल जाई। अब दुई गाड़ी कैसे हमें मिल जाई? मर्दवा, 4999 रुपया डाउन पेमेंट दे के गाड़ी लेवे जाते है। हाँ। और अपन पुरानकी धैले है। हाँ। वहाँ एजेंसिया पे यो व्यवस्था हो, पुरानी गाड़ी दे कौनो कंपनी के और नई गाड़ी ले जा। नई गाड़ी ले जा? हाँ। ए झिंगन। का बाऊ? गड़िया निकाल के लाओ, पैसा लाओ, चली एजेंसी पे, यही लगे दुई गाड़ी निकलवा के लाई। ठीक बाऊ। का रे सोनुआ, एजेंसिया कहाँ बताए है तैं? चाचा, दया बजाज ऑटो सेल्स, अंबारी रोड, दीदारगंज चौराहा, जिला आजमगढ़ में हो। चल देवा दी लगे हमहू के। चला। चल। ए झिंगन, झिंगन, ए भैया। का चाचा? ए भैया, तनी हमरे समधियाने चल, चल। का कर, तोर समधियान चल चली? हमरे समधी के लड़किया के बर्थडे हो भैया, चल चल, लौट जाए सुबेरवा तक। जाते आ बस चल बोलिया ते हमरे बस के ना, हम ना जाब। अरे भैया, तोर गाड़ी ले चलक ना कहत ही, हमरे गाड़ी बा, खाली त चला के हम लिया चल। चला तब चलबे करब। ओहो चाचा। का भैया? अगवा पुलिस वाले चेकिंग लगाए हैं। चेकिंग लगाए हैं? हाँ। यार भैया, ये बहुत इन्हन लोग चेकिंग लगावे ने। एक काम कर भैया, तै गड़िया पैदल ले चल, हम पिछवा ढकेलत हई, कह दे पंचर हो, पंचर गड़िया थोड़ो चेक करिए। ठीक हो, चला। उतर। चल भैया। अरे का चाचा, कैसन बुलेट पे धक्का देत है? ए साहब, जात रहे रिश्तेदारी, पंचर होइ बुलेटिया, बहुत मेहनत से ढकेल के लग जात है। जा, अच्छा, जा, वो एक ठो पंचर दुकान में जा, वही बनवा ले, जा, जा। अरे साहब, बहुत बढ़िया भैया, जना बता दे। चल भैया, ओरे बनवा जाए। ए मिस्त्री भैया। हाँ चाचा। ये हमार बुलेटिया पंचर होइए, तनी बना दे भाई। ठीक बा चाचा, बना देत हई। अरे मिस्त्री, कितना समय लागी चाचा गाड़ी पंचर बने में? बस साहब, चक्का खोला थी, फिर खोल के तुरंते बना देब। तनकी जल्दी से बना दे, लड़का हेलमेट ना लगावे कर, हमें चालान काटे खो। ई का बात है साहब? अरे चाचा, हेलमेट ना लगावे, गड़िया पे चलाइबे करी ना, हमें खड़ाई लेके आओ आके। लगाओ, लगाओ। हे भैया, भौजी, चाचा, चाची, दादा, दादी, सब जनी कान खोल खोल सुन ले जा। अब हमरे गांव में हमरे खिलाफ केहू प्रधानी लड़े वाला पैदा ना भवा। हे प्रधान, हे! का? ई कैसे तू कहा था तोरे खिलाफ केहू प्रधानी लड़े वाला ना बा? के हो भैया अब? अबहिन ओ दिनवा देखे ना, तोरे खिलाफ मेलू चाचा के जयकारा लगावत रहे। मेलू चाचा के ऊपर इतनी धारा लग गवा, उन गए जेल। जेल गए? और का, उन जीवन में छुटिया ना, उनकर कहानी खत्म। भैया, सब जने ख्याल करत जाया। को प्रधान, गौवा में घूम घूम कैसन चिल्लात है? अरे भौजी, मेलू चाचा हमरे खिलाफ प्रधानी लड़वैया रहन, प्रचार शुरू करवाए रहन, उन गएन जेल। अब हमरे खिलाफ केहू प्रधानी लड़े वाला हो ना, वह घूम घूम चिल्ला चिल्ला गौवा भरे बतावत है। तब तो बहुत बढ़िया भा प्रधान, हमार आधार कार्ड ना लिंक भा बाटे बैंकवा में, तनी हमें लिया के चलता, हमार आधार कार्डवा लिंक करवा देता बैंकिया में। ठीक भौजी, हम साइकिल लेके आवत है, लिया के चलत है। अरे प्रधान, तनी धीरे धीरे चलता है, झटका लगत हो। अरे तो का पैदल चली अब का? मैनेजर साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया। कहाँ जात है? हम जात रहे बंकवा में। इंटरवल भा, जात है खाना खाए। तरीके ये हमरे भौजी का आधार कार्ड लिंक करे के रहा। बैंकवा में ले चल, लोटा पे आवत रहे। तो ले लेता तू, जा अपन कह दे, है ना? ठीक हो, अच्छा खाना खाए तब कह देब। ठीक हो, ठीक। नमवा का हो? शारदा। ठीक हो। कहो प्रधान, तोहार तो पकड़ बहुत हो। अरे, ई कुल चेला है ना हमार भौजी, बैठा तू। भौजी उतरा, तोहार घर आई है। का हो छिनरा प्रधान? छिनरा प्रधान? नहीं, दूसरे के मेहरारू ले घूमत है, और का हो, छिनरा ना है? तू जा प्रधान अपने घरे, कुकुर है, इन्हें कैसे भूके दे? कुकुर ना है, अब की यहाँ वोट मांगे तब इन्हें बताई ला। अब की वोट मांगे, अब तोरे यहाँ हम अइबे ना करब, अब की हम अपने गांव से निर्विरोध प्रधान चुनियाब। निर्विरोध प्रधान चुनियाबे? और का, मेलू हमरे खिलाफ लड़वैया रहन, उन गएन जेल, जेल से छुटबे न करिहे अब। जेल चला गएन? अब ना छुटिहे बेटा, तू देखा ही खाली। कहाँ हो? कहाँ हो करबे तब मारा दुई झापड़, मुँह हो जाए पीछे, अपने घरे में जाते हैं और कहाँ? कहाँ कैसन घर? हम प्रधान के 5 लाख रुपया दे है, तू पे साइन करे है, ई घर हमार बा। जो बुला ला प्रधानवा के। तू का बुला के लेका बताई? अब तो ससुर हम निर्विरोध प्रधान होइया, प्रधानी के प्रचार करे के जरूरत हो ना। चला, 2.5 सेर खाब, खाए सूतब। ए प्रधान। कहो। तू हमसे 5 लाख रुपया नगद ले ले है। हाँ। कहत रहे मेलू के जमीन कुल तोहार हो जाई। हाँ। हो मेलुआ कब्जा करत हैं। कब्जा करत हैं? हाँ। उन जेलवा से कैसे छूट गए ना? यार, हमें का मालूम कैसे छुटकाए हैं। चल देखी। चला। को मेलू चाचा, तू जेलवा से कैसे छूट के आया है? जेलवा तै छोड़, चलत है गांव जमक के प्रचार करब, तोरे खिलाफ हम चुनाव लड़ब, तै हरबे, हम जीतब। इतना पैसवा कहाँ पाया है? तो पैसवा छोड़, तै हमरे साथे धोखा करे है, 5 लाख अकेले ले गायब होइ गए। तोरे खिलाफ एन्ने हम चुनाव लड़ावा थी 10 लाख रुपया दे के। 10 लाख दे के? हाँ। प्रधान, हम ही कुल ना देन भैया, तू हमारे 5 लाख रुपया दे। तुरंत ले लेते 5 लाख। कार भैया। का चाचा? खुश रहो, खुश रहो भैया। और बताओ, सब ठीक बा? हाँ, सब ठीक है। कुर्सिया बैठा, हम बाजार से समोसा लेके आवत है। जल्दी से आए भैया। ठीक बा। कार झिंगन, कहाँ जात है? जात है समोसा लावे बजरिया में से। समोसा लावे? हाँ। अरे सारे, वहीं एक ठे चौराहा पे फिर नई दुकान खुलल है, ऑनलाइन बुक कर देबे, होम डिलीवरी करल, तोरे घरे लाके समोसा पहुँचाए देई। साठ मतलब झूठ का बोलते हैं। अबे तोके जाए में आधा घंटा लगी, आधा घंटा आवे में लग जाई। अबे तुरंते ते ऑनलाइन बुक करबे, 10 मिनट तोरे घर समोसा आई जाई। 10 मिनट में ला दी? और का? ठीक बा, हम तुरंते बुक करते हैं। बुक कर दे। बुक होई है। चल, अब तोरे घरे पहुँचत पहुँचत तोरे घरे समोसा पहुँच जाई। यार, हमरे घर रिश्तेदार आए हैं, तबे हम जल्दी आत हई। अबे तै जल्दी ना कह पहुँचे, जितना जल्दी हो कह पाई। चल, अबे घरे देख, तोरे पहुँचत पहुँचत तू आई जाई। चला। का भइया, कवन समोसा लावत है? ऐसे बढ़िया हम घरे चला गए होइत, रस्ते में कतौ समोसा खाए ले होइत। 5 मिनट रुकल ला, बस लेके आवत हैं, खाए ला तब जाके जाया। रुकत हई भइया। ए भइया, तोर समोसा। ले खा। का बाबू, यहाँ का करत है? का रे सारे, तैं का करे आए है? भइया, समोसा ऑनलाइन बुक करे रहे, वो पहुँचावे आ रहे। अच्छा ठीक, हमें तो भइया। खाए ला कहाँ लइ जात है? अरे यार, हमरे दुकानी पर से ऑनलाइन कई समोसा मंगाए है, अब का बा रिश्तेदार है, पैसा देबे तो लोग। चले, बेटा ग्राहक के की।